ए भगवान, हम तो बूढ़ा से परेशान होइ गए ही। आई बतावा, ये सास हम केहू के नाहीं देखे रहे, जस हमार सबके सास मिली हैं। आई बतावा ले, जस हमार सास हैं, तस और केहू के सास होइहैं? ये बतावा, अपने हाथे तेल नून निकार के देइहैं, ये तनी के देइहैं कटोरी में, कहिहैं यही इतने में बनवा। आई बतावा, कतौ 8-10 मनई के खाना बनवे में तनी के तेले में बनत खाना? आई बतावा, एक कटोरी में दाल निकारिहैं, नान भर कटोरी में, ओहू में कहिहैं आधी डावा आधी धई दिया। बतावा, पानी अस दाल के खाई? और खाई के मनई मोटइहैं कि पतरइहैं? आ चाहे राशन पानी होए, चाहे तेल नून होए, चाहे जौन चीज रहे, ये बुढ़िया सब अपने हाथे तौल जोखि के देत है। अस कंजूस बुढ़िया केहू के होइहैं ना। आई बतावा भैया हरे, केहू के घरे में 8-10 मनई होइहैं, तो आधी कटोरी दाल में पानी अस दाल केहू खात होई? आ हम जानत ही भैया हरे, केहू के घरे में अस दाल ना बनत होए अब के जमाना में, लेकिन हमरे घरे में जरूर बनत है। पतोहिया, ए पतोहिया। आ गई बुढ़िया, ये बुढ़िया के देखते ही मन ना, तो जियरा जरि जात है। का भई अम्मा, काहे बोलावत यहाँ? ए पतोहिया, कहा तई तनिक छीमी तोड़ के लाए ही, आ तनिक निमोना बनाए दऊ दाल के साथे, नहीं तो सब ढेर के बनाए दई, तनिक बनाऊ और धई दू, बाद में बने। आ ले आई धई देत ही, बनाई लियो सुध खाई के, नहीं बिसर गया। ललकी, ए ललकी, कहाँ बाटे ते? का भा अम्मा, काहे गोहरावत यहाँ? आ गोहरावत ही, दाल वाला डाल है तो छीमी में निकोली जावा, तड़का वड़का काट लिया। अरे अम्मा, सब छिमिया निकोले के बा? का कहू जुल्फा, हाँ? तोहे खरीद के लाए हो? जितना कही उतने करू, आई भाई, ज्यादा तो अपने मन का ना करबू। आ जितना तेल दे, आधा तेल डालू कटोरी के, अब आधा टमाटर, अब आधा प्याज, आधे में काट के तड़का मारू दाली में, आधे का कहती सब्जी में तड़का मारू। अरे अम्मा, इतना खाना में 8-10 मनई कैसे खाइए? आ ओका हम नाहीं जानित के कैसे खाए, कैसे नाहीं। जैसे तोहार सबका मन रहा, वैसे बनाई के खवावा, आटवा। अरे अम्मा, एक्के कटोरी दाल देया, एक्के कटोरी चावल देया, एक्के कटोरी आटा देहे बाटू, ओहमा गदेला खाइए कि सगियान खाइए? आ अगले दसले का तो हम सब बनाई के खवाए देई। आ दुनो जनी बड़ा बड़ा दिन बनाई के खाए बनाए लागत हो। आ हमका तो लागत है दुनो जनी बनाई के खाए लागत हो, तबे तो नाहीं आटा तो बाटे। आ हम जात हई, आ जल्दी खाना बनवा दुनो जनी। आ जात जात एक बात कहत हई। अब आधी प्याज परे के चाही, अब आधे टमाटर, अब एक ही मिर्चा, अब आधी कटोरी तेल, अब आधी दाल, नहीं तो हमसे बेकार मनई पाबू ना दुनो जनी। हो देखा, इनका दुनो जनी के चलते हम अपन पूरा घर लुटाई देई। हम का बताई, लड़के के ताई परेशान ही, नाही तो हम ई घर छोड़ के चली जाइत। सही कहत या दखिनहा, नहीं लड़कन के मुँह देखे के होता है, नहीं तो घरे में रहे के एको छिन के मन कहत नहीं। आई बतावा, ये बूढ़ा जिस तरह खाना बनवावत है, इस तरह केहू के घरे खाना बनत है? आई बतावा, कटोरी में तेल देंगे तो कहिहैं आधा तेल डावा। अरे ललका, तेलवा देत ही तो देबे करत है, लेकिन कहिहैं एक ही मिर्चा, आधा टमाटर, आधा प्याज। बतावा, केहू घरे में इस तरह खाना बनत है? अब देखत या दखिनहा कैसे बोलत है, हम तो पूरे घर वाले के बने खवा दिए खाने में, अपने तो खाई लेती है, चली जाती है बहरे चाट पोछी आवत है। हम से तो आधा पेट खाए के पावत ही, अपने तो खाती है खाना, अब बहरे जाती है चाट समोसा खाए आवत है, इनका का फर्क पड़े वाला है? आई बतावा, ई हमार सबके शरीर आटे। सही कहत या दखिनहा, देखत या, आपे सबके ब्लाउज व्लाउज एकदम ढील होइ गया है, जब से घरे गोड़ परा है आपे सबके। इतना मोट टाट अपना सबके रहे हैं, जब से हियाँ आए एकदम शरीर झुरा चली जात बाटे ये खवाई में। अरे ललका, जब ढंग से खाना पानी ना मिले तो शरीर का मोटाए, पतरावे तो करे। आई बूढ़ा खानो बनवावत ही तो कौनो ढंग के खानो नाहीं बनत बाटे। आ पानी अस दाल, आ आधी प्याज में सब सब्जी बनत है, आधी कटोरी में तेल बा देती हैं, तो इस में कबो खाना बनत ढंग के? आ जानत या दखिनहा, इस तरह खाना तो मनई के दूसरे घरे कुकुरो बिलार न पूछत होइए, जिस तरह बूढ़ा बनवाए रहती खाना। सही कहत या ललका, अस कंजूस सास केहू के न होइए, जस ई बुढ़िया बाटे। आई बुढ़िया न जानी कब मरे, हमार सबके पीछा छूटी है बुढ़िया से। अब जे ई तरह नाप जोख के खाना बनवाए पानी है। तुनक तुनक के तू नाच बावनी बिना, मेरी भौजी की बहन कुछ करो लेन देन। तुनक तुनक के तू नाच, ए रजऊ पातर हो जइबा, सौतिनिया के चक्कर में पियऊ पातर हो जइबा। ए मोटका जिज्जी। का भा दखिनहा? कुछ ना मोटका जिज्जी, हम कहे देखी मोटका जिज्जी का करती हैं। अरे दखिनहा, खाना बनवत ही अबे, बैठा। अरे दखिनहा, और सब ठीक है? हाँ मोटका जिज्जी, सब ठीक है। हम कहा रहे मोटका जिज्जी, तोहरे ई तरह खाना रोज बनत है? हाँ दखिनहा, हमरे ई तरह रोज खाना बनत है, बिना पकौड़ी का, चटनी का, और मोमोज वोमोज के, समोसा वमोसा हमरे के खाबे ना करते। अरे दखिनहा, तोहरे ई तरह नहीं बनते का? अरे मोटका जिज्जी, अब तोहका हम का बताई? अरे दखिनहा, का भवा, बताबू तो? अरे मोटका जिज्जी, बुढ़िया हमार इतना कंजूस है कि आधा कटोरी दाल दे, और आधा कटोरी तेल दे, एक प्याज दे, एक कठी मरचा दे, तनी के नून दे, कहे ई इतने में खाना बनवा। अब तुहिन बतावा मोटका जिज्जी, आधी कटोरी बूढ़ा हमरे दाल देत ही, कहिहैं इहे इतनी दाल बनवा। अब बतावा, पानी यस दाल कतौ देही लागत है। अरे दखिनहा, तोहार शरीर ये देख के लागत बा कि ढंग से खाना पीना नाहीं बनता है। बतावा, तोहार सबके जब बियाह भवा है, कितना मोटी रहू सब जनी, अब तो देखा हाथ वाथ एकदम पातर पातर जैसे डंडा होइ गवा। अरे दखिनहा, ललका कहाँ बाटी? अरे मोटका जिज्जी, ललका तो हमारी खान भैया बाटिन घरा पे, ओकरे बेचारी तो चक्कर आ जात रहत रहत है कमजोरी से। अरे दखिनहा, रोवा जिन बहिनी। ठीक है मोटका जिज्जी, चलत ही घरे। अरे दखिनहा, रुक जा, तनी खा पी लिए तो जाओ। अरे मोटका जिज्जी, हम खाइ लेबे, तोहरे घरा वाले का खइहैं? अरे दखिनहा, खाना हमरे वैसे बच जात है रोज डेली, कुकुरिन बिलार खात ही। ऐसे बढ़िया केहू खाइ ले, ओकरे ले आई जाए। आ तू खा लिया, आ टिफिन भर देते ही ले जा, ललको के दे, खाइ लेंगे। ठीक है मोटका जिज्जी। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ गए रे दोनों मिला? का भा अम्मा, काहे बोलावत यहाँ? आ आधा किलो मुर्गा लाए, दोनों मिला बनाई जावा। का कहू? आधा किलो मुर्गा? आधा किलो मुर्गा हम केकरे केकरे टाठी में परसब हम? आ दखिनहा बनाओ जिन, आज नहीं बनाए खवावे, अटवा आई सबका। आंटी कितना कंजूसी है ना, कंजूसी आज इनका हम निकालब। आधा किलो मुर्गा लाए, आधा किलो मुर्गा मार डांट मनई का कैसे खाई है? तो इन जा बनवाए आज, देखी कैसे अटवा तू। अरे जुल्फा हो, जुल्फा हो तो बहुत खतरनाक ही है। आ चाहे बनवा चाहे जिन बनवा, अपन बनाए खाई लेबे हम। हाँ तो बूढ़ा जा बनाए खाई ले, देखा सुनावत यहाँ। अब दुन्नो जनी बनाबू कि ना बनाबू? दुन्नो जनी बनाओ बना, जब ये और लगू ना। जब ये और आए ना तब बने ना। और तो ना आए, चाहे बने या चाहे जिन बने। अब बुढ़ंचा, का मरबू तो लाद के ले जाबू सब संपत्तियाँ। आ जब घरे के गदेला पतोह बिटिया खाइन के ना पावे, तो मरे पर लेके जाबू सब। हाँ, गुट्टारा, हाँ, लेके जाबे मरब तो सब। का तोका छोड़ के जाबे दई के? हई बतावा, अपने नैहरे हम कैसे मोट टाट रहे, जब से तोरे घरे आए, हाथ गोड़ हमार सबका एकदम पातर होई गवा तोरे खवाई में। अरे फलानी के माई लोगन, अपने नैहरवे से बांधे आए हो तू संपत्तिया। तो तोका सब नहीं हम नीक नीक खवाई तो। अरे बुढ़ंचा, जब अपने नैहरवे से बांधे आए तो का बियाहवे करूँ? अरे जुल्फा हो, तहार बहुत काची जबान चलत बा टपर टपर। अरे बुढ़ंचा, हमार जबान टपर टपर तो चलबे करे, जैसे तोरे कंजूसी रहे वैसे हमार जबान चले अब। अब बतावा भैया, अरे कंजूसी के कौनो हद होत है, इनके तो कौनो हद ही नहीं बाटे।